ऊपर नीचे सेट बलम, बेरी बेरी सुन के अचरवा पिन लगा दी गड़ जाई। सड़िया पे डलबा नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाई। सड़िया पे डलबा नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाई। अरे हमारे जीजी, सुबेरे सुबेरे राम जाने दादा जवन मेर गाना गावत हो, दिल हिल जाला हमार, जानियो। का करी, तोर विचार बना गाई का हम? अरे हमार मन करी गाना गाए के आए तो गाए देती, का बौराए जाली है, नहीं तो उखाड़ा चुपचाप मार के बतुआ साफ साफ खावा झक्कास। हमार जीजी, ई काहे दादा भूत ऊत तो ना धरिस, काहे इतना हंसत है यू? अरे हमार ललका बहिनी, अरे दादा रे, आज बहुत ही अच्छा दिन भगवान करेन, कुहेसा खूब घेरे हन कि खेत में चाहे जो, चाहे जेकरे खेत में चाहे जे चोराए के पते नहीं चली दादा रे दादा। यही दिन के तो हम इंतजार करत हैं। यह राम जाने जब देखना ये सरसोईया बोई जौने दिना दादा, वह दिन घरे गए इतना मने मन हंसन, इतना हंसन, रामो राम कहत ही कि का बताई है। कहें चलो दादा, एक जनी तो बोई, कुछ खाए पिए तो मिलबे करी, साग भात। अरे बेथुओ एकाध मिल जाए रे, बेथुओ ना भी तो सरसैया तो मिलबे करी। हाँ दादा राम जाने इतना हंसी, इतना हंसी, हमारे झिनकू के बप्पा कहें, का रे मोटकी बौराए तो नाई गए? तो कुछ धई तो नाई ले बाटे। हम कुछ बताई ना, जितने हमारे झिनकू के बप्पा कहें ललकी ना, उतना जाने भगवान बहो हंसी, बहो हंसी। और काइन का करत है घुघटारी, भगवान करे घुघटारी आज ना आवे दादा, हमरा सबके काम सफल हो जाए। इतना मेहनत से, इतना जुगाड़, इतना आइडिया लगा का जा है उखारे। रामो राम कहत है ललका बहिनी, हमार साग खाए के इतना मन कहत रही, इतना मन कहत रही, बेथुआ सरसों का है। अब लई चले ते एका काट धुआई के छौक वौक के खूब नीक के तड़का वड़का लगा खूब चिटुक के चटकार के बनाइब। आ भुजिया भात, आ साग भात, या कुकर भात, या कराही साग, राम ने धई के सरपुआ ढारब जब तक पेट नाई फूटी। अरे ये मोरी मैया, ये बात रहा हमारे जीजी, हम जानी कितनी बड़ी बात होइ गया दादा, जवन तू एकदम हंस हंस के एकदम लोटपोट परत रहू। हमारे जीजी, वहाँ दक्षिण टोलवा, दक्षिण जौन हऊ खेतवा बाटे बड़हउरवा, बड़हउरवा पे हमारे जीजी, उनके लुटावन के बोहिन हमारे जीजी सरसों मर बेथुआ के, मर बेथुआ के एकदम खेतवा गहुरात बा हमारे जीजी। तू काहे नाई पहिले बताऊ हमारे जीजी, नाई जाने भगवान तुहे उही में लई गए होइत। और राम जाने तोहर उखरत उखरत तोहर आवे के मने नाई कहते जीजी, कसम से कहत हई। जा माई नहीं के काहे नाई और पहिले बताऊ दादा, नहीं तो राम जाने हम छोड़ी तारे, हम एक बेथुआ नाई छोड़ब। हाँ, जब तक कई बेथुआ के साइत रही है, रोज रोज ले जाब दोनों तीनों टाइम दादा साग भात, साग भात हम्मे बहुत नीक लागत है। राम जाने केतना खाई, हमार पेट नाई भरत, केतना जनी कथू पेट हुआ ललकी, सही बतावत हई। अगर दिना भर हम्मे खाए कह दे सगवा भतवा, त राम जाने हम खाबे करब, हाँ, खाबे करब, रुकब नाई। तबे तो अपना चौगड़ चाड़वे है भैंसिया। कुछ कहे है रे ललकी? नाई हमारे जीजी कुछ नाई कहन है। ये कहती हमहूक बड़ा नीक लागत है जीजी, हाँ, बेथुआ के साग, सरसों के साग भात। राम जाने, और जीजी हाँ, हऊ नाई भुजबू भुजवा सगवा लाई चलत हऊ भुजवा सथवा रे मोरी मैया हो, बड़ा गजब लागत है हमारे जीजी। हाँ, हमरे तो लार चुए लागी लागे हमारे जीजी हो। हे हमारे जीजी, ऐसे नीक नाई लागत है दादा। भोरे भोरे कौनो मनसाइन कर तू हमारे जीजी, जीव खुश हुआ तो थोड़ा ना जीजी, थोड़ा करा हमारे जीजी, कौनो गौनई औनई गाओ जीजी। ठीक है दादा, इतना गौनई सुने शौक है तो गाय दे सुन, काहे तू अजेरा तरसाई। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकली गए। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकली गए। सुंदर सुरतिया पे पापा लोभाने, पापा लोभाने हो पापा लोभाने, चाचा लोभाने हो भैया लोभाने, नहीं देखे घर और घराना, बलम आवारा निकली गए। नहीं देखे घर और घराना, बलम आवारा निकली गए। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकली गए। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकली गए। बातें करे सैया लाख अरब के, लाख अरब के हो लाख गए, नाही सहारा बलम आवारा निकली गए। सैया संगे नाही गुजारा बलम आवारा निकली गए। अपने के समझ पिया डिप्टी इंस्पेक्टर, अपने के समझ पिया डिप्टी कलेक्टर, पढ़े लिखे अनपढ़ गवार बलम आवारा निकली गए। पढ़े लिखे अनपढ़ गवार बलम आवारा निकली गए। सैया संगे नाही गुजारा बलम आवारा निकली गए। सैया संगे नाही गुजारा बलम आवारा निकली गए। खेती किसानी पिया मनहु न भावे, मनहु न भावे सखी मनहु न भावे। दिने भर घूमे चौराहा बलम आवारा निकली गए। दिने भर घूमे चौराहा बलम आवारा निकली गए। सैया संगे नाही गुजारा बलम आवारा निकली गए। अरे हमारे जीजी, बात तो सही कहू दादा, कुल मर्दवा दहिजरक पूत ऐसे होलिन। हाँ, अब्बे केहू फोन करके बोला ली यार दोस्त, या सरकार दी टनका दी, जुरते मर्दवा अपन कमवा छोड़ के घर जीजी, लापता हो जाता, ढूंढा करा, फोन करा करा, फोनवे नाई जीजी उठावतिन। हाँ, ऐसे जब तक हमरे सलोनी के बप्पा घर रहन, तब तक राम जाने दादा हम तबाह हो गए, तबाह। अब बम्बई हैं ना, अपन करत खात हैं, चार पैसा हमरो सबके दियत हैं, देखतो हैं, कपड़ा लत्ता कुल हमारे जीजी। यहाँ तो हमारे जीव खा रहे जीव। अब तो जाके हम शांत बानी, कुल मर्द वैसे हुआ थे ना। अरे हमरो एक जनी हैं दादा, उनहु बहुत मन पर का पार हैं, रोज जा चौराहा पर। अरे रतिया के 8-8 बजे, 9-9 बजे, 10-10 बजे, बस ऐसे ऐसे करत करत हैं। एक दिन चाहा हमरा पितिको अब लइके धइके खूब उतरन हमारे ललका। वह दिन से ये कहूँ भी देहे तो पूछ के दिए जिनको कम्मा ही जात है। अगर हम कहते ठीक बा जाओ जल्दी आए तो ठीक बा, अगर ना बोले तो वो नहीं हो जाइए। हाँ, उनहु का जानते हैं कौनो मेहरारू से पाला पड़ा है। हमारे जीजी अब चला दादा, चला दादा, ना तो कौनो आ जाए तो चुगली उगली कर दी ना, तो बहुत बवाल करी। देखना ये भतरा काटी जनबा करत ही। अरे कल घुघटवे 12 हाथ के बाटे ना, लेकिन बहुत जहर बात बोले ली कि सहनाई दिया तो मनई बलिए बतिया से मर जाला। हे, हे भगियली के पतुआ हलुआ के भतार काटा, हैं? मार के हमार खेतवा नाश कर दे तू सरसैया, हैं? अबहिन हो देखा दादा नीक से जोड़ानो नाई बाटे, माई लोग के पटही माई धइली ही ने, भतरा काटा लोग के, हैं? खाली इला तो इनके दमादे खेत के, इनके भतारे खेत के, इनके ससुर के खेत हुए, हैं? हो देखा दादा मार के मिटे ढाके भतरा काटे। हाँ? अरे ये मोरी मैया रे मैया, घुघटारी भतरा काटी आई गे रे दादा ई। अब तो ये करमवा नाई छोड़ी हमरे सबके। मुड़ी ऊपरो ना उठा सकित रे हमार दादा रे, गजब गजब चल गए हो तब। अरे जीजी का करबू हो बताओ हमार जीजी। अब तो भागो नाई पाए रंगे हाथे पकड़ा गए हमार जीजी हो। हे मुस्कटक पतुआ हलुआ, नटुलक पतुआ हलुआ का, माई लुआ का, का फुसफुसात हउ हो? बहुत तोहरे सबके सगल्ला खाए मन कहत है, हैं? तो बोल दिया कर अपने भतारन से, अपने ससुर से, अपने बेटावन से कि बोए तो 2-4 बीघा, रोज जा जा वहीं भैंसियन खानी चर लियावा करा। का करे दूसरे के नुकसान करे आते फूके आवत हो, हैं? बोला भागी अलग पतुआ लोग, भागी अलग मेहरारू लोग। काहे नाहीं बोलत हरे भतरा काटू, काहे नाहीं बोलत हरे हे? हे गोरहार की करे ठीक नहीं है, काहे नाहीं बोलत हरे चौगड़ा चढ़ावे? हाँ? तबे कही दादा हमार खेतवा सरसोईया काहे कम लागत है, कम लागत है, कहूँ कहूँ एकदम उच्छिन खड़ा रहे माई लोग, हाँ? मने हो देखा दादा, इतना मेहनत से बिया मंगान बम्बहिया सरसों, आ माई लोग के खरते हम बोयरन किया उखाड़ उखाड़ रोज ले ले जा के झरुआ पिए ले खरता, हाँ?